करी। आई गएन नैहरे ई, तो तनको नीक ओक नाई लागत बा, ना दखिनहिया बिना, ना ललकी बिना, और ना हमरे ई झिनकुआ बप्पा बिना। चाहे जौन हुआ भैया बाबू लोग, हमरे ई झिनकुआ बप्पा बिना कहूँ नीक ओक नाई लागत है। अब वो चाहे जौन लड़ी झगड़ित है ना, लेकिन मोहिया हमरे वतने लागत है वनके। उनसे हम अक्को दूरी बनाई नाई पाइत है। सोच के तो आए रहन कि एकाध महीना रहब, लेकिन लागत बा हमारी हफ्तो भर नाई पारे जाई, हमें जइहे परी वापस। चाहे जौन हुए, चाहे जितना झगड़ा लड़ाई करे ही, लेकिन का बोलत है, उनसे हम अलग नाई रह पाइत है। कहा नाई बा, जहाँ झगड़ा लड़ाई है वहीं प्यार है। तो हे भैया बाबू लोग, ई कहनिया सही बात है। चाहे जितना लड़ झगड़ लिया जात है हमरे सब, लेकिन एक्के घंटा बाद फिर से एक्के होई जावा जात है। पता नाई खाओ खात होइहैं, काओ पियत होइहैं, चिंतवा हमारी वहीं लाग बाटे। यहाँ तो हम बहुत नीक नीक खाइत बा, बहुत बढ़िया बढ़िया मिलत बा, लेकिन हमरे लिए सब बेकार बाटे। का करी भैया बाबू लोग, अब हमें आए 4-5 रोज होई गई, अब सोचित बा 4-5 रोज और रह लेई, और का बोलत है ओकरे बाद ही बलाई लेई, चली जाई। यही खातिर देखो ई हमें ई पठए नाई आ रहिन बस स्टॉप पे, कहत रहिन ना जाओ ना जाओ, उनके बतिया नाई मानेन, चली आएन। तब का करी, अब तोहरे ही सब बताओ, जब बनता से आवे के रहा, ना आई जाई तो कैसे कहूँ और जगह ही जाई? हैं? मइयो दादा तो सोचे के परत है, जिंदगी भर तो वहीं रहन, हैं? लेकिन अब कहा नाई बा, घर गृहस्थी में ही जब बाझ जाओ तब ऐसे रहत है, नाई रह मिलत है कहूँ। सोच के बहुत आए रहन कि चला भौजाइन के बनावा खावे, महतारी लगे बैठब उठब बोलब बतुआब, लेकिन बहिनी बाबू हम नाई रह पाइब, हम आपन घर जाइत है चियतब, हमरे बस के बात नाई बाटे, हम्मे यहाँ नाई तनको नीक लागत बा। हमरे का बोलत है, झिनको बप्पा चाहे जौन हुए, मानत मुहात हमें बहुत हिन, आ जौन कह दीत है बहिनी, आप लोग विश्वास नाई करबो कि जौन मुँह से हमरे निकरत है तौन हाजिर किहे रहत हिन, हाजिर किहे रहत हिन, चाहे जेबी में पैसा हुए चाहे ना हुए, लाई के हमरे आगे धई दी हैं। आपे लोग बताओ केतना हमरे झिनको बप्पा हमें मोहात हिन, तो बताओ हुआँ एतना मोहात हिनी तो हम रह पाइब कहूँ? नाई ना रह पाइब, लेकिन का करी, मजबूरी बाटे ही। अब आज अम्मा से अपने ही डरा तो रात कहबे कि अम्मा हो पठाई दियो, एक दिना ठंडी महीना परेशान हुअत बाटिन, अकेले पता नहीं काव खात होइहैं, काव पहिरत होइहैं, चिंता हमार वहीं लाग बा। और देखो झिनकुओ आए बा, वो दही जरा पुतोस कहे रहनी कि रही बप्पा लगे तनी भर मुँह के बोलार रहे, लेकिन का बोलत है, नाई मानिस, चला आइस। अब ट्यूशन लगाए दिहे रहन, का बोलत है, स्कूले भेजत रहन, कुल तो हर जा खर्चा हुअत बाटे। और सबसे मेन बात ई बाय ना कि पता नहीं का बोलत है, हमें ई कहिया दखिनहिया फोन कइके कहत रही कि हे जिज्जी, बड़कनू जात ही न साइत रामपुर वाली हियाँ बैठत हिन। तो हे भैया बाबू लोग, हमें मेन बतिया उहे बा, कहूँ फुरे नाई बतिया होई जाए। अच्छा, अब लाओ कंफर्म कई लेई, देखी कहाँ हैं हमरे झिनको बप्पा। अब तो फोन में बतइबे करिहैं कहाँ हैं, और जब नाई कुछ मनिहैं तो कह दे वीडियो कॉल करो, अब तो पता लाग जाई दखिनहिया के बात सही बाय कि झूठ बाटे, पता लाग जाई। लेकिन जब से दखिनहिया फोन आ है कि चली आओ बड़की जीजी, बड़कनू एहर ओहर मुँह मारत हइन, तब से जान लो हमार चुरकी खड़िन बाटे, तब से हमरे ई रहाइश नाई बाय कि कहूँ दादा फिर से जाए उठे बैठे लगिहैं, तो फिर हम बेरवा होई जा, फिर हमार कौनो कदर नाई रही, तब का करी बहिनी? हेलो, हाँ, झिनकू बप्पा, हाँ, और कहो जियरा का हाल चाल, सब ठीक बाटे? हाँ, सब बढ़िया बाटे। अब का करे खा तुहें? तू नैहरे गए ही बैठी रहो, भौजाइन के बनावा खाओ। हमरे कौन, हमरे तो राम भरोसा, सब ठीक है बा, जौन कुछ कटत बा, सब अच्छे कटत बाटे। अच्छे कटत बाटे? हाँ? ई काहे बाऊ अच्छा कटत बा तोहार? हम ना आए तो का तोहार बहुत बढ़िया कटत बाटे? इहे देखो, इहे देख लियो, हाँ? अक्को चक्कर फोन नाई घुमाओ तो दिन भर में। हमरे मोह लाग बा, कब से ये बैठी बतुआई थे भैया बाबू लोग से कि हमरे झिनको बप्पा मोह लाग बा, मोह लाग बा, लाओ चलिन जाई। आ तू, तोहरे तनको मोहिया नाई बाटे। अब का करी, अब ना बनावे के मिलत बा, ना खावे के मिलत बा शुद्ध है, तो नीके बेकारे कटते बाटे। हाँ, तूसे कहे रहन कि ठंडिया बाद जायो बनता छोड़ाए, तब जब नाई मानियो, तब का करी? हाँ, अब नाई सोचत ही कि हम काव खात हन, काव पियत हन। जब तुहाँ हमार कौनो चिंतवे नाई बा, तब का करी? बैठा रही थे यहर वहर, अपन इम टाइम पास होइ जात है, बीत बिताई जात है, नाई होस है फोन करे का। नाई होस हुअत है फोन करे, मने हम होसाई तब तू फोन करबो? तोहरे नाई चाही कि ला दुइ ठो लड़कवन के मोहिया फोनवा कइ लेई, हाल चाल लइ लेई। इहे हुआ ही है, इहे हम तोहार हलिया कुछ समझित बाटे, नाई हम तो तोहार बहार बा। हम सुनन है कि दिमाग तो खराब ना किही झिनकू क अम्मा। के कहिस है? के कहिस है? वह सुखवा सार कहिस है, वह आग लगाए होई और केउ ना लगाई। कहाँ हम जाइत है? केहू घरे नाहीं हम जाइत वाइत है। दिन भर का बोलत है, खेते में अपने बैठा रहित है, और तू कहत ही का बोलत है, रामपुर वाली हियाँ जात है। बहुत तू वहीं से खबर निकारे रहत ही। नाही, नाही, हम्मा भरोसा नाही बा तोहरे ऊपर। तू वीडियो कॉल करो, आ हम का बोलत है देखी तू कहाँ बैठा है। रुको, रुको, वीडियो कॉल करी था, तू उठाओ फोन, देखी था उठावत हो कि नहीं। हाँ, हेलो, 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 hello. देखो, देखो, अब इनका नेटवर्क खराब होइगा, अब नेटवर्क नहीं पहुँचत बा। देखो, अरे रुकी जाओ, रुकी जाओ, हम बिहाने आज पहुँची थे, बिहाने आज पहुँची थे, रुकी जाओ। तू बहुत हमार जीव कचुआए दियो, बहुत हमार जीव कचुआए दियो, हमार ई परान सुखान जात बाटे। सही भैया बाबू लोग, लागत बा ई बतिया सही कहत रही दखिनहिया। अब तो हमार भैया अक्को पल के चैन नाई बाय। अब हम बिहाने चली जाब अपने घरे, हम चली जाब घरे अपने, नाई हमार घर बर्बाद होइ जाई, हमार घर बर्बाद होइ जाई। का जानी कौने पूत काटी भतार काटी के साथे मुँह काला करत होइहैं भगवान। हमार तो जिंदगी वैसे बर्बाद बाटे और बर्बाद होइ जाई दादा रे दादा। अब ई नैहर में बैठ के का करबे बपई रे बपई, नाई जाने रहन कि झिनकू बप्पा हमरे साथे ऐसे करिहैं बपई रे बपई। अरे बाप रे बाप, अब का करी हम, अब हमरे तो कोनो चैने नाई बा। रुक जा, अम्मा के, अम्मा जाए कही कि का बोलत, हमें भेज दिए, हमें भेज दिए, हम नहीं रह पाई। देखो भैया बाबू लोग, देखो, आपो लोग ऐसा कहत होबो कि हम हरदम लड़ी झगड़ी थे, ये इनका नौटंकिया रहत है, हैं? आपो लोग ऐसा करा जात है कि मेहरारू चली जाती नैहरे तो का बोलत है, तोहरो सब ऐसे यार मुँह मारत हो, नहीं ना, हैं? अहे बहिनी, जे कर मर रही करत होई ना, ते बहिनी सोच समझ के नैहर वैहर जावा कियो टहरे घूमे, जानो, नहीं तेकर ऐसे बाहर होई जात होई। ई हमरे साथे परत बा ना, तो हम आप लोग के बताइत बा तजुर्बा आपन कि हमरे निरहू जौन है नी, ये बहुत दाल में काला करत हैं। वो जान लो पूरा दलिये काला कइ दियत हैं, इतना ये खतरनाक है। अब हमरे बस के बात नाई है नैहर करो, हमरे उहे नीक बाटे। भला अपने अखिया के समनवा देखित तो बाटे, इस्तूर बिस्तूर तो नाई हुए देत बा। और जानते हो नाई आप लोग, जब नाई रही थे ना, तो 16 जनी अन्ने भेटाए जात ही, 16 जनी भेटाए जात ही। ई नाई सोचती भतार काटो लोग कि दुई लड़का बाप है इन्हें। चलो मुँह मार लेत ही। अच्छा तो अब हम चलित बा अपन बोरिया बिस्तर बान्हे, हैं? और सुखे के बियाह भैया दुई रोज में ही हम तय कइ दिहे हैं, रहन दुई चार रोज, अब उनके बियाह के बातचीत कइ लिहे हैं। बिहान हम सुखे के का बोलत है जाब यहाँ से तो बात कइ लिया, परसों आइब उनके दिन ठिकाना धइ के बियाहो कराई दिया बा, आए गोद भराई भराई कराई दिया। अब भैया वह चक्कर में हम रुकी रहि गए, नाहीं तो हम अबले पहुँच गए होइत घरे। ठीक बा, अब का बोलत है, आप लोग चलो अपने घर के, हमहू चलित बाटे। अरे रुको रुको, ऐसे काहे जात हो भाई? वीडियोवा लाइक कइ दियो और चैनलवा के सब्सक्राइब कइ लियो। हमरे चैनलवा के नाम है रिंकी कार्टून चैनल। अबहीं तक सब्सक्राइब नाहीं किए हो भैया बाबू लोग तो जाई के सब्सक्राइब कइ लियो और अपने नाते रिश्तेदार में हमार वीडियोवा खूब ज्यादा शेयर कइ दियो, ठीक बा? और हाँ रुको, एक ठो और हमार चैनल है, ओकर